का बात है? गरियावत हा तो कहता। तबे गरियावत काहे आते? अरे कहा था तू मलेच्छ, 10 दिन से नहाए ना आए ना। एक्शन। हम कहाँ पढ़ी थे? जगेसरगंज में। कै अंगुरी बा? अच्छा, कौन क्लास में पढ़ी थे? कक्षा 8 में पढ़ी थे। का कहा था? का कहा था? तुम फिर से बताओ। का करता है हियाँ बैठ के तू? का? तोका मारे का था बे? हमका? हाँ। कहा था इनका कह दे हियाँ भाग जा, नहीं फिर मार देब। भाग हियाँ से। भाग जा बे, आए ना, नहीं बहुत मारी है तोका। हमका काहे मारबे? उ तोहका गले ना लगाए, भाग गवा अब। ओका ऐसे मारे के रहन है? हाँ। चला, गरमाया ना ढेर। बहुत बढ़िया गेम है यार। इनका कर्जा लीना का 1000 रुपया? हाँ, लीन तो ही यार। 10,000 कहा था, 10,000। अरे यार, पता नहीं का कहा नहीं है, कही के यार। कहा था कि 10,000 रुपया तू जौन कर्जा लीन है, मांगे आए हैं, इनका दे द्या। 1000 ली रहे, ज्यादा 10,000 ना बनावे। का भाई है यार? कहा था झूठ ना बोला। झूठ नहीं बोलता है। 1000 देहे ने, हम 100 रुपया कमाओ रही ही। ये का बा यार, मतलब घींच के देहे ने? दाई दन है, तुरंत एक मुक्का मारी है। यार भाई देखा है, बोलत वोलत ना ना यार, कैसे हम मान ली दे रहन यार, हम काटे 900 दीन रहन हमका। हम बतावत ही ना, तोका दे रहन पैसा। का बा, सींग हूंग लइहे का? सींग ना, मैं ता मोछिया के एक एक बार बिन लइहे। अरे नहीं यार, तू यार का पता नहीं का भ्या भ्या कट रहा है हरदम। ए, तोहका पागल कहत बा। अरे, तो हम भाई मारे लागब ने। का बा, तोहका मरी कहा था तू पगलाए के एकदम घर दुआर छोड़ के भाग जाबे। अरे यार, तू दिमाग खराब करता है। खुदे पागल है। का बा, ए करता है यार? कहा था पैसा देता कि नहीं? यार, पैसा यार, जब कहा था, देखा भाई, 900 देहे रहन यार, वो दूसरे के लगे देहे रहन, कहा ओका बोलवाए पूछाए दी। वह जो न पाल्टिया दे रहे हैं ना? हाँ यार। 900 दे रहा है इनका। कहा था खड़ूस महाराज चुप रहा। अरे यार, नहीं सामने लीन रहे यार, मतलब लीन रहे। तोहका बाद में देखे दौड़ाए के मारे ही। ई लगतन देख ली का इनका। दिमाग ना खराब करा, चला जा बस। या तो निकल लिया, भागा बस पहले। अरे पहले मारा ना, पहले बात सुना, ओके पैसे दे, ओके बहुत जरूरी है। चाहे जरूरी हो, चाहे जौन, तू चला जा, समझा कि नहीं? ए, टर्राया जिन। अरे वो हम क्या यार, मारक न चाहिए यार। मारा जिन, अब पैसा लेक भा तो तउआ के आया, देख भा तो जौन आटे मारता। नहीं, नहीं, 900 ले रहे हैं, लेकिन पाल्टी दे रहे हैं हमका। आधा पैसा। हाँ? यार, का यार, ये बोलिहैं तबै देब, ना देबो ना। ये भैया, ई ना बोल पावत, तबै कहा था कि बोलिहैं तबै देबे, आए? हाँ, जी, निकल ले बस, अब इज्जत नहीं बा। ये कहा था हमका मार द्या। ले। तू बचा रहा नहीं, तू मार दिया भाई। हम मार दिया। अरे राम रे, कहा था तोरे सबके कीड़ा पड़े दोनों जने के। कीड़ा पड़े हमरे। अरे तड़प तड़प के तू सब जान ले यार। यार, ये पता नहीं कहाँ से यार, यार बताओ, उतना 900 यार, दई के यार, ज्यादा मांगे यहाँ। अब यार बोलू नहीं पावत, गूंगा है, का करबे? अरे तो 900 देहो रहे ने। तोका का जरूरत है गूंगा गूंगा आदमी के? तो ए रुका, एक ही काम रहा करबे। हाँ? खेत गोड़े के रहा है। कहा था हम खेत ओत न गोड़े जाब। का बात है? गरियावत हाँ तो कहता। कबे गरियावत काहे आते? अरे कहा था तू मलेच्छ, 10 दिन से नहाए ना आए ना। बच्चा नहीं मारबो करे तो कही। ना जाइए तोरे खिए काम चला करे। गोड़े तोको पैसे नगद दे देब तुरंत यार। हैं? पैसा वैसा ना चाहिए इनका यार। ये तो और अच्छी बात, आओ चला। का कहा था बेटे बताओ। कहा था एको ना दे, फ्री में चल के गोड़ देब हम। आओ चला फिर यार गोड़ दे। कितना देब? ई ना कहा था। हाँ। कहा था पैसा ना दे हमका, हमका खाना खवाए दे बस। काहे मारत है बे? काहे के घर और दिखावत है भाई? कहा था तोरे घरे खाए पे रहब बस हम। जौन दिहाड़ी चलता उहे देब 300 और का। चला। कहाँ जात है इनका लिया के यार तू? का भा? कुछ ना, कुछ करियो और ये ना तोका भुकवा के बहाए देंगे। कहा तो ठीक है यार, कुछ कहिए तो हम समझी ना पाउब। हाँ, ऐसी बढ़िया रहा तो लिया जाए, नहीं पगलवा देंगे तोका। तू कह दे। नाही, हमरे लगे खुदे टाइम नहीं ने। कह के बैठ। जा बा, फिर ना करबे। नचबे का? ऑर्केस्ट्रा में जाए के बात करता है। नाही यार। तब? नेवतो जौन है, चले होई नाचे होई बढ़िया से। अच्छा। चलबे? तो भैया, अरे वीडियो कैसे लाग, आप सब कमेंट में बताइए। जे चैनल पे होइए, चैनल सब्सक्राइब करिए, मतलब जे नए होइए। तो और वीडियो भैया कैसे लाग, सब तो बताउए भाई, कमेंट में बताइए। तो अब मिलब अगले वीडियो में, तो बना रहिए हमारे सब, हमारे वीडियो में। तो चलते हैं भैया, जय हिंद, जय भारत, बाय बाय।